अरे, उ कहते हम सब जौन आटे भंडारा करते हैं ना गाँव में, हाँ। तो उहे चंदा ले आए रहे हैं। कितना रहे? चला, 51 रुपया लिख लिया। और एक बात सुन लिया। हाँ। जब इतना देत ही हम, हाँ। तो हम परसा ले आउबे। अरे ठीक है भैया, परसा जौन ले आवे चाहिए तो अच्छी बात है। दुइ चार जने के बात यह है। नहीं भैया, दुइ चार जने ना, अपने ननियौरे भेजब, मौसियाने भेजब, कम से कम 15 जने बाटेन, और नैहरे भेजब, कम से कम 25 जने बाटेन, ठीक बा? ए, रुका, ऐसा करे तू जौन आटे ना। 51 रुपये चंदा और ले ले आप सब भैया। ई बताओ बे। का? अपना सब गाँव में चंदा मांगत निकल गया है। हाँ। लेकिन ए गौना में तो का कहते हैं, अलग अलग धर्म का इंसान है ना। चुप रहा यार, हमका तोहका चंदा से मतलब है। बात सही कहा था। पर यार, एक बात हमरे ना समझ में आवत है। का? हमरे ई ना समझ में आवत है कि भगवान इंसान का बनाए हैं कि इंसान भगवान का बनाए हैं? भगवान इंसान का बनाए हैं। हाँ, तो काहे जौन आटे हर धर्म के जौन आटे अलग अलग भगवान है? हाँ, ये बात तो सही कहा था। ई सब सोच ना रखे के चाही, जेकरे हाथ में जौन है सोरा बत्तीस आना दान पुण्य करे के चाही, ठीक है? लेकिन सब जब करबे ना करतन तो का करे जाए? जाए दा, सबके आपे आपे सोच बाटे, ठीक है? और का? चल आवा, चली हम तो चंदा मांगे। चलो। केउ है ना का यार इनके घर? चलिए, उसे निकाल के ले भाग चली जाए। पागल है का यार तू? इस तरह तुम मारो खवाउबे का तब। तो बुलाओ फिर। अरे केउ है घरे, माई बहिनी है रे? भौजी, भैया। का भैया? अरे उ कहत रहे हम सब ना, अब भंडारा है कल जौन, ओके चंदा चाही। अच्छा, लिख ला फिर 5 किलो। 5 किलो से का होए? कम से कम अगर देती हैं गेहूं चाउर तो 51 किलो दे। 51 किलो? और का, 51 किलो शुभ माना जात का बे? हाँ, गेहूं उहे लगबे करे। अरे तो 7 किलो ले ला, 7 किलो शुभ माना जात, 5 किलो शुभ माना जात है। अरे तो तोहरे घरे में इतना मनई यहाँ 5 किलो खुदे खाई जइहें। अरे तो भैया हम कहत है तू 51 किलो लेत है, तो सब भंडारा करे जात है कि बेच के पिए जात है? और ई बताओ कब तक चले इतना, कई दिन पार्टी तो है सबके? अरे नहीं बहिनी, इस तरह कुछ नहीं ना, ऐसे जौन है तो सब लइ जाते भंडारे में लगाओ हम सब। अब एके मतलब चंदा मांगे तो हम सब पिए खाए भी ना कहो। और का बेइज्जती हो जाए, हम कहते भंडारो आँखी के सामने रहे, आके देखत जाओ, खात जाओ। अरे आँखी के सामने रहे हम जानत ही भैया, लेकिन इतना बड़ा गाँव बा, 50-50 किलो लेबे, सोचा कितना गेहूं इकट्ठा हो जाए, गेहूं चाउर। अरे गेहूं चौरे लगे ना बाटे, रिफाइंड आए, सब साग सब्जी आए, ई सब कहाँ से आए? अरे पूरा जिलो का होगा, पूरा वो माइक लेके पुकारा जाता है, भंडारा है यहाँ। चलो ठीक है, हम अपन रिश्तेदार और बुलाओ फिर। हाँ, सबका बुला ले, जे जे आवे के इच्छुक होए। चलो ठीक है, लिख ले 51 किलो फिर। हाँ, अरे कुछ कहते दान पुण्य हो जाए, जैसे 1000-1500। हाँ। अरे भैया, 51 किलो गेहूं लेबे, अबे 1000-1500 रुपयो। अरे जान ले, तोहरे नाम से हलुआ बनवा दीन जाए। नाम हम पुकरवा दीन जाए ना। ए हो फलानी, का कहते हैं, फलानी की तरफ से 51 किलो गेहूं चाउर आया है और 1500 इनाम दिए हैं। इनाम ना यार, अरे, चंदा यार। चंदा दिए हैं। ए भैया, हमार इतना बड़ा हाल, उ ना हालत ठीक है, जानता कि ना, ना दे, जौन मड़ई धरी है पे हम पल्ली डलाए ले होई। ई सब दिखावे वाला काम रहत बहुत जने के तो। चुप बे, तोके गाँव देश में ना रहते। मतलब कि गोहूँ देखा खेते से आया भाई, गोहूँ दे देते ही, लेकिन रुपया हमरे ना है ना भैया। चला ठीक है, माता रानी का आशीर्वाद रहे, अगले साल दुई तल्ला लहराए तोहरी। हाँ, दुई तल्ला जब बन जाए ना तो हम 1000 ना, 2-4 हजार रुपया दे देब चंदा में। चला ठीक है, चलते ही आए। ठीक है, 200 रुपया लिख ला चंदवा में। चला ठीक है, और एक चीज, गड़िया है समो कहीं निकाल के रखे रहो, लाद ले जाइए। चलो ठीक है, अबे ना ले जाबे? नहीं, नहीं भाई, पूड़ी बेलक कहते, ठीक है? ठीक है, ठीक है। चल भी। के वहाँ बहिनी है रे? ए, बैठी यहाँ देखात ना आया है। अरे हम छनिया पे लखत रहे। सही से चोन न रहे यार तू। ए, चुप रहा यार। अरे उ कहते हम सब जौन आटे भंडारा करते हैं ना गाँव में, हाँ। तो उहे चंदा ले आए रहे हैं। अच्छा। हाँ। लिख ले फिर 51 रुपया। 51 रुपया? हाँ। अरे भैया, कम से कम जौन आटे 51,000 तो दे। हाँ, सही कहा था। 51,000? हाँ। हाँ। अरे, अबे, आज तक हम 51 रुपया छोड़ और देखे नहीं तो 51,000 गिनावत बाटे। अरे, पूरा गाँव जिलवा होता है भंडारा। अरे का हमरे घर से पूरा चले का, जिलवा पूरा खइहें? पूरा मांगा जाता है। पूरे गाँव में घूम घूम मांगा जाता है, जेकरे जौन होता है देता है। अब देखा तू सब गाँव मनई है, तो सबके सहयोग ज्यादा रहे चाहिए। ज्यादा रहे, नाम होए तबे तो। अब मतलब जैसे एक गाँव का नाम होए, भैया ये गाँव वाले इतना बड़ा भंडारा करे रहे हैं। और तो और देखा, दुखने बेचारा कुछ नाहीं ने, तबो जौन आटा 51 किलो गेहूं और जौन 200 रुपये देहे हैं। अब दुखना क भरा जरा सब बा तो देहे बाटिन, हमरे हइये ना बा तो दी का हो? कौन-सी बढ़िया बनी है भौजी? अब देखा ता हो, गल्ला कटे जौन आटे, मतलब गेहूं चाहे धान कटे तो जौन आटे गल्ला टरकी पे लद के जाए। अब बात करती हैं उनके भरा जरा है, उनके बेचारे का जितना तोहरी है। का चाहत बाटे, सब लुटाए दी हम आपन, हाँ? लुटावे ना, हम ई ना कहत ही, जौन तोहरे श्रद्धा होए, उ कद्या कहो। हाँ, नामो है, पुकरवा देबे। हाँ, कितना रहे? चला, 51 रुपया लिख लिया। हाँ, क्या, चला, 51 है। गेहुआ कितना रहे? 5 कुंटल लिख लिया। 5 कुंटल, चला ठीक है, उतना बहुत है। बहुत बा? हाँ, उतने में तो खइये। और एक बात सुन लिया। हाँ। जब इतना देत ही हम, तो हम परसा ले आउबे। अरे ठीक है भैया, परसा जौन ले आओ चाहे तो अच्छी बात है। चार जने की बात यह है। नहीं भैया, दुइ चार जना अपने ननियौरे भेजब, हुआँ 10 जने बाटेन। अब मौसियाने भेजब, कम से कम 15 जने बाटेन। और नैहरे भेजब, कम से कम 25 जने बाटेन, ठीक बा? और ओकरे बाद अपने सहेली के यहाँ भेजब। अरे रुका, ऐसा करे तू जौन आटे ना। 51 रुपये चंदा और ले ले आप सब भैया, ठीक है। 2-4 किलो गेहूं के दे दे बस। हाँ, अब भाई देखा पूरे गिनाए डावत यहाँ सबका भंडारा टा आवे सब, लेकिन तो ई कितना देत ही? 5 कुंटल देत ही ना। हाँ, तो 100 जने तोहरे रिश्तेदारी भरे घरे भरे खोज जाता है। तो का 100 जने 5 कुंटल खा लेंगे? पहले बतावा, ओमन बचत बा कि नहीं? परसों भेजवाइन देबो तब एक्स्ट्रा जाए। ई है, ई तो है ना, ई का कैसे एक्स्ट्रा जाई? हम जितना जे खा देन ना, थोड़ा उसी इतना ज्यादा भेजब, बस वो ज्यादा ना भेजब हम। चुप रहा यार, तू ज्यादा ज्यादा हो तो ढेर ज्यादा हो जाए, कम ना पड़िए, बेइज्जती हो जाए, का होगा थी? हम का दी? चुप रहा यार। लेबे का, का हुआ, कैसे कम पड़ जाए? का हमरे खेत सब मांग के तो बनोबे, जोन गौना उनो मांगे रहबे, ओकर कब बनोबे? तू शांत रहा, बताई। ले जाबे बनिया दुकाने पे का? यार, ये सोच रहा गाँव वाले के, जानता है, तनिक ज्यादा होए ना, कहियो का बनिया खिया बेच के तू धई लेबे, ई हो जाए। जब कम पड़े लागे तो क्यों गाँव के मनई देखाते ना है कि आपको 10,000 कम पड़ गया है, दे दी जोन आटे फलाने का तो कह ले। और का? अच्छा, हमसे लड़त जिन जा, ठीक बा? हमरे जितना बा हम देते ही, चुम्मर के लेत हो ले, नहीं चला निकला। नहीं, ठीक है, जोन से है, बाकी प्रसाद आटे, हम यही ना कहते कि ना, आवे सब खाए, जोन है सही है, परसा भेजत या उ ना सही है। हम कहते ही माता रानी के प्रसाद या थोड़ थोड़ दे देब, का हुआ चुक जाए? चला ठीक है, तू दे दू बस। ना, थोड़ थोड़ देब, तू बचा रहे ना, बटुर के आए। चुप रहा यार। चला ठीक है, संझा गाड़ी आए, राशन निकलवाए रहू, लाद ले जाइए, ठीक है, चला हो। और एक चीज, हमेशा रोबा ना करा, चंदा उंदा आटे प्यार से मांगा जाता है, जेकरे जोन रह दई दे, ठीक है? हाँ, तो का होगा, जैसे बारिश तो जाती है, वैसे वो उन्हें तो जात चली जाती है, तो का करी? अरे ठीक है यार, जेकरे जितना सहूर रहे बोले, उतना बोले, ठीक है? हाँ। हाँ, बाकी हमका तो का अपने काम पे ध्यान दे के है। अब फालतू बहस ना करा, कतौ चंदा मांगे निकरा है। ठीक है। आओ चली। ये नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठा भैया, बैठा। आवा हो, बैठा। तो भैया, कैसे, का करे निकला है तुसे? सर्वे। सर्वे? बोला ना करा फालतू, बताए देत ही तोहका। एक दाना हजार बार समझाए। हाँ, तो पट्टी बान्हे ही, देखाए के चाहिए ये सब। अरे भैया, हम सब जौन आटे ना, भंडारा करते हैं ना, वही चंदा मांगे आए। अच्छा, भंडारा करता है? हाँ, हाँ भैया। तो कहो, कहाँ ही दुर्गा पूजवा बैठा है? वही हमरे सबके गाँव में। हाँ। अरे, गौना कहाँ बा तोहार से? चौबेपुर। चौबेपुर? हाँ। तो ई कहाँ बा चौबेपुर? प्रतापगढ़ जिला में भैया। तो तू पगला गया है का? का भाई यार? अरे यार, अमेठी जिला आई हमार। कहाँ से यहाँ पहुँच गया है तुसे? का भाई, ये गाँव ना कौन है? अरे यार, नरसिंह भानपुरवा। यार, अपने सब चंदा मांगत मांगत जौन आटे, कहो 25-30 किलोमीटर दूर चला आए। मतलब, तोहार से दिमाग खराब होइ गया है, ये से एकदम ढंड पालिन होइ गया है। मतलब, कमाए के जरिया बना ले यार, पट्टी बांध ले माता रानी के तो। अरे, मांगे का तो इसे पहन ले, भिखारी वाला कपड़ा, आराम से भीख मांगा। अरे नाही यार भैया, भंडारवा हम सब सही सही करते ही। भंडारो विशाल भंडारा बाटे, ओमन ना हाँ। पूरे जिला के मनई अइहैं खाए बिना। अरे तो पूरे जिला के मनई अइहैं तो चंदा पुइया जौन दूसरे जिला में जाए के नाहीं मांगा जाए। अरे यार भैया, हम सब जानता है, एक एक घर ऐसे मांगत कब कहाँ से चला है, कुछ पता ही ना चला कब है। हाँ यार। अगर जानत होइत भैया ना आइत हम सब। अरे तो अबे का बिगड़ा है, चला जा। अब आए भैया इतनी दूर, कुछ तो देन दे, फिर हम गाते हैं। हाँ, हम जानते हैं ना, कमा के जरिया बनाए है तुसे बस। नहीं यार भैया, आप जौन आते, वो का कहते, निमंत्रण रहा, आप अइहैं भैया भंडारा खाए। भाई, अब बहुत बड़ा भंडारा करते हैं हम सब, ई ना छोट मोट है। हाँ। हाँ। आखिरी घर आइयो भैया, ये आपके फिर। अरे तो का रायबरेली हिलवैया है, का जाएगा अमेठी पार के? अरे नाही यार भैया, हुआँ कुल ना जाबे यार, हमसे सबसे गलती होइ गई भाई। हाँ। जान ना पाई, तू तो एक एक घर मांगत बतावत तो ही, कुल पावत चला आए ऐसे। चला ठीक है, अब चला आया, चंदवा हम दई देत ही, अब चाहे सही हो या झूठ हो तो। नाही भैया। कब? ले। चलो ठीक है भैया। और एक चीज। हाँ, मैजिक है, हमन राशन भिजवा दे भाई। अरे मैजिक यार, इतना दूरी राशन लावे बिना भेजबे यार, उतने तोहार डीजल लाग गई, जितना हम देब 51-50 किलो देब, और का भाई, तो कम 10 कुंतल दे। नहीं, नहीं, ठीक है भैया, ठीक है। और अपने परिवार उरिवार, गाँव देश के मनई सब का लिया क्या है, ठीक है? ना, ना, ठीक है, ये 100 रुपया में हम पूरा जान ले, गाँव ना नहीं, पूरा मौजो लिया क्या? हाँ, लिया क्या है भैया, कोनो दिक्कत ना, बहुत बड़ा भंडारा करते हैं हम सब। हाँ, चला, सारे ठीक है। हुआँ गाँव का थे, उनका मना कराए दिया, और यहाँ पूरा गाँव भर लिया आवत आप 100 रुपया में। चलो ठीक है, जिन बोला भैया, गलती हुई हमसे बस। हाँ, चलो। ठीक है भैया, चलते हैं, नमस्कार। ठीक है।